तोरी खान सारे हम डरपकना ना है कि मेहरारू से डराए जाई। मर्द हुए चाही तो हमरी खान। हमार मेहरारू भले हमसे मोट टाँटी बा, देह में तगड़ बा, लेकिन हमसे इतना डरात है, हमरे खौफ के आगे ओके मजाल नहीं ना कि हमसे ऊंची आवाज में बात करे। केथू बनाई खिचड़ी टिचड़ी? चाउर दाल कुछ बाय ना, केथू खिचड़ी बनाई दी? न तेल बा, न सब्जी प्याज बा, का बनाई? तोहार मांस। हाँ, हमार मांस काट के बनाई ले। का बचे बा हमरे देही में अब? ए कुल खुनवा तो तोन्हन दुइनो बहिनिया पी लेहे हा। तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो आगवा बा। आज का वीडियो में भैया बहुत मस्त कॉमेडी बा। लेकिन ए भैया, वीडियो में आगे बढ़े से पहिले एक काम कइ देत जा, जे चैनल पर हमरे नवा हो भैया, यही लागे भैया चैनल का पहिले सब्सक्राइब कइ लेत जा। वीडियो के नीचे भैया ऐसे देख लिया जा, लाल लाल बटन होए, ओका दबाए के भैया करिया कइ दिया जाए, और ओकरी बाद में ऐसे घंटी आए, तो ऊपर वाली ऐसे घंटी दबाइ दिया जाए भैया। जे भैया अरे पहिले से सब्सक्राइब किया, तो आप सबका भैया बहुत बहुत धन्यवाद। और यही लागे भैया वीडियो को लाइक कइ दिया जाए, शेयर कइ दिया जाए, और पूरा वीडियो देखा भैया, बहुत मजेदार बा, पूरा राम देखा थई। अरे मोरी माई हो, बहुत मारे बा, मटकी बहुत मारे बा। अरे राम हो, अरे भैया, अरे भैया, कुल मिलके बहुत मारिन। दुइनो बहिनिये, गौवा वाले कुल मिलके, छेदिया, सुखिया, सुखिया के मेहरारुआ, मकई के धारावा, अरे सारे कुल मिलके इकट्ठा होइगा रहे। अरे भैया बहुत मारिन। अरे मोरी माई हो, हड्डिया सारे चूर चूर कइ देहे हैं। ओ भैया तोहरे सब बचावे ना आवत गया है। अरे, अरे माई हो, हमें कुल मिला सारे खटिया पे चढ़ बैठा रहे, पटक के गटैया वटैया दबा के मारत पीटत रहे। और तोहरे सब भैया मजा लियत रहा, हंसत रहा, कॉमेडी तोहरे सबका सूझत रही, बचावे ना आवत गया है। तोहरे सब भैया भाई हमरे मेहरारू के तरफदारी करत है। हमार गुरुजी सही कहत रहे कि रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलजुग आएगा। मनसेधू का मारे मेहरारू आऊ, केहू बचाने ना आएगा। वाह रे कलजुग, वाह रे कलजुगही मेहरारू। अरे नून लाई, तेल लाई, और लाई रसना, और जब मांगी खाए का तो खाए के मिले बेलना। अरे भैया का बताई। अरे मोरी माई हो। अरे कैसे बताई आपन दुख भरी कहानी। अरे ना है हमर नाना, यो ना है हमर नानी। अरे मोरी माई हो। अरे बनवारी भैया, का बात यह है हो? अरे लुटावन भैया, अरे का बात यह है हो बनवारी भैया, काहे रोत ह राजू बिलिर बिलिर? अरे लुटावन भाई, काहे रोत है राजू? देखा हम तो हंसत है। अरे भैया, हम काहे रोब हो? अबे कवन दुख बा? अरे भैया, अबहीं हम सुने रोत रहा तू, लड़के बिलिर बिलिर करत रहा, अबहीं उठ के बैठा है, कहता कि हंसत है। अरे नाहीं लुटावन भैया, हम नाहीं रोत रहेन हो, तू का गलतफहमी भा बा। तू और रोत रहा है, तू सुनी होवा जाने। अरे बनवारी, हम आंधर बहिर ना होइगा है जाने, बुढ़ान ना है। अबहीं वाला के रोत रहा बिलर बिलर, अबहीं हमें देखते भरे खीस निपोल लिहा। बंदरवा एक ना खीस चिदर के हंसक नाटक करता है। अरे लुटावन भैया, हम ना रोत वोत रहेन हो। हम काहे रोब? कौने चीज के कमी बा हमरे? हमरे पास गाड़ी बा, बंगला बा, घर बा, मेहरारू बा, सढ़वाइन बा। कौने चीज के कमी बा? सब कुछ तो बा हमरे लगे। काहे हम रोब राजू? देखा भैया बनवारी, हमसे छुपावा न जाने। तोहार मुँह देख के पता लाग जात बा कि तू पेला गा हा। मेहररुआ मारे बा ना तुम्हें, हैं? दस सारे लुटौना। सारे अपनी खान समझे आ सबका। जैसे तोर मेहरारू तहिका मारत है, खाना वाना बनवावत है, और साया ब्लाउज उहा सारे छटवावत है तैसे। वैसे सारे तू हम समझे हा? तोरी खान सारे हम डरपकना ना है कि मेहरारू से डराई जाई। अरे भैया, हमहू अपने मेहरारू से डराई तोराई ना हो। अरे, वो तो थोड़ी प्यार मोहब्बत की वजह से थोड़ा बहुत घर के काम वाम करवा ली थी। सारा वो प्यार मोहब्बत बतावत है। प्यार ना सारे ते मेहरारू के मार से सारे डरात है। सारे ते मर्द के नाम पे कलंक है, इस कलंक। अपने मेहरारू सारे ना जीत पौत्या। ते सारे लुटौना, ते सारे नाक कटवाए दे हैं मर्द बिरादरी के। मर्द हुए चाही तो हमरी खान। हमें देख सारे, अपने मेहरारू का अपने जूता के नीचे रखी थी। हमार मेहरारू भले हमसे मोट टाँटी बा, देह में तगड़ बा, लेकिन हमसे इतना डरात है, हमरे खौफ के आगे ओके मजाल नहीं ना कि हमसे ऊंची आवाज में बात करे। बनवारी भैया, कुछ ज्यादा ही ना फेंकत है? अरे हमहू यही गउँवा क होई, हमहू का आसपास के सब खोज खबर रहत है। सारे तहिका का जनात बा कि हम झूठ बोलत है सारे, फेंकत है लंबी लंबी। अरे ऐसा कुछु ना है, अगर हम अपने मेहरारू से कह दी कि यहीं खड़ी रहो, तो वहीं खड़ी रहे, हुआं से हिल नहीं सकती बिना हमरे परमिशन के। और तो और हमार कपड़ा लत्ता धोवे, हियाँ तक कि हमार चड्ढिया हमार मेहरारू धोवत है। इतना डर बा हमार हमरे घर में जाने, एक पत्ता नहीं हिल सकत बिना हमरे इजाजत के। लेकिन भैया, परसैया तो हम वही अपने छत पर बैठा रहन, तो देखेन कि कपड़ा वपड़ा तुहिन फैलावत वैलावत रहा। अपने मेहरारुआ कपड़वा हमें जान फैलावत रहा, साया रही, साड़ी वाड़ी रही। कब? परसों? अरे परसों, हाँ हाँ, अरे वो परसैया, अरे वही दिन हमार मेहररुआ चली गई हुआँ गोबर पाथे, तो वह कपड़ा वपड़ा छांट के रखे रही अंगनवा में, तो हम कहन कि अब बाय नहीं का करी, हम ही लेगे फैलाए देन। ये हमार कौन हुआ है? अच्छा बेटा बनवारी। चुलबुला पप्पा, ए चुलबुला पप्पा, कहाँ है? अरे या हियाँ बैठा है रे चुलबुला माई, या यही खटिया दोरा है। या देखा, या देखा, ये खटिया बैठ के आराम फरमावत है महाराज। पंचायत होत बा हियाँ। कौन है लफंगा? कहाँ का है लफंगा? कहाँ से आया? अरे चुलबुला माई, हम पंचायत पंचायत ना करते रे। अरे भौजी, हम कौनो लफंगा ना होई, लुटावन होई, लुटावन। पहचानी ना का हमें? कौन लुटावन? ये हमार घर लूटे आया है। हाँ? बाबा की जाया हैया काटो यस, नहीं तो पे मार हगिन मरबा। अरे भौजी, ई कैसे बात करती हा? हम तोहार देवर लागी। अरे भौजी, किस बात करती हा तू? किस देवर और देवर? अरे चुलबुला माई, लुटावन होए, लुटावन, काहे इनका इज्जत बिगाड़त है? हाँ, तो अब तू बतावा, तू का कुछ होश हवास रहत है कि नहीं? अरे का भा रे चुलबुला माई, काहे इतना गुस्सान है? गुस्सान में तो का तोहार आरती उतारी? बिना प्रसाद खाए हमें जान तोहार दिमाग नहीं काम करत है। कल ये प्रसादवा हमें जान भुलाए गया तू। किस प्रसाद हो बनवारी? कथा वथा सुने रहा का कलिहा? अरे लुटावन प्रसाद, अरे कलिहा चुलबुला माई गए रही हनुमानगढ़ी दर्शन करे, तो उहे प्रसाद वरसाद लाए रही, तो हमें खवाइस ही। हनुमानगढ़ी प्रसाद रहा। अच्छा लुटावन भाई, जा तू अपने घरे हो, जा अपन काम वाम देखा जाने। हमें चुलबुला माई से थोड़ी पर्सनल बात करे के बा हो, जा जा अपने घरे तू। सरऊ हमें चूतिया बनावता है। अरे सारे, जवन प्रसाद तू खाए है ना, वो तो पता ही चलत बा, तोहरे हाव भाव से पता चलत बा कि काल पेला गा सारे बल भाई। अरे जा हो लुटावन, जाता काहे ना अपने घरे राजू, हियाँ का सोचत विचारत हा? अरे चला जात है भैया, काहे इतना अकड़त हा? हाँ, का कहत रहे भाई के? किस पर्सनल बात करे के बा? अरे कौनो बात ही ना रे चुलबुला माई, वो तो लुटौना सारे भगावे टाइम कहत रहे। अरे काहे इतना गुस्सान है इस ते, हाँ, चुलबुला माई? कौनो गलती हुई गई हमसे का? ई बतावा, कलिया जौन लिस्टिया बना के दे रहे ने, सब्जी उब्जी लावे का, तेल, नून, प्याज, मसाला वसाला लावे का, सब सामान रहा किचन के, ओका कहाँ लाए के रख्या? सामानवा लाया कि नहीं लाया? कहाँ से लाइके आई तेल मसाला? सामान लावे के ताईं रुपया पैसा चाही कि वैसे फ्री में मिल जात है सामान? तुहे का बा, तुहे तो बस लिस्ट बना दिया थी 50 मीटर के कि जा ई सामान ले आवा, ऊ सामान ले आवा। है ई नहीं ना, है ऊ नहीं ना, ई नहीं ना, ऊ नहीं ना। यह थैली में एक्को रुपया बाय नाय, एक्को चवन्नी बाय नाय। कहाँ से लइके आई हम सामान तमान? आलू, प्याज, तोहर नून, तेल। ए, सुना, पहली बात तो हमसे ज्यादा ऐंठ के बोल्या ना, और दूसरी बात, चाहे तोहरे लगे पैसा हुए चाहे ना हुए, ई हम नाहीं जानित। जाए के फट से जेतना लिस्ट बनाए ही, कुल सामान लेके आवा फट से। घरे में कुछ राशन पानी बाय नाहीं, किचन के सब सामान खतम होइ गया बा। कैसे खाना बनाई, का बनाई है? भूख के मारे हमार पेट पचक जात बा। दुबरा जात है एकदम, हड्डी हड्डी कुल देखाए लागी। अरे चुलबुला माई, भुखिया तो हमरे लागी बा रे। जा कुछ ना हुए तो खिचड़िए बनाए दे। केथो बनाई खिचड़ी टिचड़ी? चाउर दाल कुछ बाय नाहीं, केथो खिचड़ी बनाई दी? न तेल बा, न सब्जी प्याज बा, का बनाई? तोहार मांस। हाँ, हमार मांस काट के बनाई ले। का बचे बा हमरे देही में अब? ए कुल खुनवा तो तोन्हन दुइनो बहिनिये पी लेहे हा। अब खाली हड्डिया मसइये बची बा, वहू काट के गोस बनाए खाई ले दुइनो मिली। कहत हई हमसे ज्यादा कबोधन न बाँचा, जाने। जा सीधे किचन के कुल सामान लेके आवा। ये झोरा पकड़ा, साइकिल उठावा, औरतिया जाए सामान लेके आवा, खाना बनावे में लेट होत बा। हमार बहिनी इतना तेज भूखान है, भूख के मारे रहाइस नाहीं होत बा। सुबेरे से एक्को दाना पेट में गवा नाहीं ना। जीजा, बाजारे जाता जीजा, तो वैसे हमरी ताई पेड़ा ले आया, पेड़ा 1 किलो। मीठा खाए का हमार बहुत मन करत बा जीजा, ले आया 1 किलो पेड़ा है। पेड़ा ना, अब्बे घोड़ा ले आउब तोहरी ताई। या देखा है ना हो, चली आइन मुँह फैलाए। जीजा हमरी ताई पेड़ा ले आया। पेड़ा खाई है? यह तमाकू खाए के पैसा ना जोहात बा, चली इनका पेड़ा खवाई। का है? हैं? हमरे बहिनी को बड़ा करता दिखाता है। कहत हई हमें गुस्सा न दिवाया, नहीं तो अब्बे भरवंशी बिगड़ जाए। अब्बे तोहार ऐंठन ये सब निकाल लेब। अरे चुलबुला क माई, अरे हम काव करी रे चुलबुला क माई, कहाँ से लाई तोर सामान, कहाँ से खवाई सड़वाइन का बर्फी पेड़ा? हमरे लगे एक्को फूटी कौड़ी ना बची बा रे चुलबुला क माई, कहाँ से लाई तोर सब सामान? हम कुछ ना जानी जाने, आपन ई रोए गावे के नौटंकी हमरे सामने किहा ना। अरे करत कमाई हम गयन बुढ़ाई, कैसे अब राशन औ पानी भराई। ए चुलबुलवा के माई कौनो अकिल दे बताई। अरे चुलबुलवा के माई, अब तहिन कौनो अकिल बताओ, कैसे करी हम राशन पानी के जुगाड़? जीजा, हम बताई? हाँ सड़वाइन, तुहिन बताओ, तोहरे लगे कौनो आइडिया बा का? हाँ जीजा, आइडिया तो बा हमरे लगे बहुत तगड़ा। अरे फुरा बहिनी, तोरे लगे कौनो आइडिया आइबा का दिमाग में? हाँ दीदी, एक ठे बहुत जबरदस्त आइडिया आइबा हमरे दिमाग में। वैसे जीजा का कौनो कामो धाम ना करे के पड़े, आराम से रुपया मिल जाए ढेर के। अरे इतना रुपया मिल जाए दीदी, कहत हई कि पूरा सलिया अपने सब चाट, चाउमीन, समोसा खा जाए, तब्बो ना खत्म होई। अरे फुरा बहिनी, कौन कौन आइडिया है बताओ तो? अरे सड़वाइन, जल्दी बताओ, जल्दी बताओ हो। अरे कौन आइडिया है, बताउबू हमहू का? ए, कैसा आइडिया जौन बदल दे हमार दुनिया? बताओ, बताओ, जल्दी बताओ। अरे जीजा, बतावत हई, बतावत हई, काहे इतना अतलियान? हाँ, बताओ हो सड़वाइन, जल्दी। देखा जीजा, अब तोहार उमर होइ गई बा जाने, तू तो आपन जिंदगी जी ले है यहाँ। तो हम कहत है कि एक ठे आपन किडनिया बेच दे जाना जीजा। एक किडनी बेचे जीजा, बहुत रुपया मिले, 1.5-2 लाख तो मिल जाए आराम से। उतने तो अपने सबके 1 साल, 1.5 साल के राशन पानी होइ जाए, आराम से चाट चाउमीन हमरे सब खाई लिया जाए जीजा। जाना जीजा, ये किडनी आपन बेच दिया हम कहत है। हाँ, हाँ, एकदम मस्त आइडिया बताए बा हमार बहिनी। आपन एक किडनी तो बेच दे जाना, बहुत रुपया मिल जाए, आराम से अपने सबके राशन पानी की व्यवस्था सब होइ जाए, और चाट चाउमीन हमरे सब खूब खा जाए, मजा आ जाए। कुतरी मेहरारू कैसी तैसी। ए देखा, जवन जवन मेहरारू है इन्हन। ऐसा कलजुगही मेहरारू तो हम कहूँ देखे नहीं होई। बतावा, हमार किडनी बेच के चाट, चाउमीन, समोसा, बर्गर खाई है। हाँ, ये गलत